अरे बप्पा रे बप्पा, घास तो काट रहे हैं यही घामा मा। उमियर के घाम है कि मनई झुराई जइहैं, और घास भूसा तो झुरान जात है। जमीनिया एतना गरम है तो घास भूसा का कौन हाल होई? लइका आए हन यहाँ लाद के मुड़े पर, एतना गरम है, एतना गरम है कि ऐसे लागत है मुड़वा अब्बे फाट के निकरि जाई। बड़े जोर के घाम बाटे। पियास तो बहुत जोर का लाग है, और पियास के साथे साथे भुखिया बहुत जोर का लाग है। का करी, सुबेरवे निकरे रहन 7 बजे, तब एक निकरा अबही है घरे आए पहुँचे हन। का करी, घूमत घूमत हेरत हेरत घास भूसा लम्मा चला गए रहन ना, यही से भूख पियास सब हरी है। का करी, पतोहियन के बोलाई ते मैं एक लोटा पानी ले आवे और यहीं बैठ के पी लियई। ए पतोहिया, पतोहिया, ए कुल मिली पतोहिया, सुनत हयो? तनिका एक लोटा पानी ले आओ, बहुत जोर के पियास लाग है। ए पतोहिया, पतोहिया। हम्मे जान पतोहिया अपने अपने काम में बिजी ही, यही से कुल सुनत नाई है। जाई अपने मांग के पी लेई, नहीं यही दुआरवा बैठे बैठे पियासन रह जाबे। जाई देखी का करत ही कुल पतोहिए। ए बड़का पतोहा, बड़का पतोहा हो, कहाँ हयो? छोटकी, ए छोटकी, अरे छोटकी रे, कहाँ है छोटकी पतोहिया? पौआ में पायल छमकौआ राजा जी, पौआ में पायल छमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे के घुमान पूरा गौआ राजा जी, मारे मारे के घुमान पूरा गौआ राजा जी। पौआ में पायल छमकौआ राजा जी, पौआ में पायल छमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे के घुमाब पूरा गौआ राजा जी, मारे मारे के घुमाब पूरा गौआ राजा जी। ए बड़का पतोहा, बड़का पतोहा हो। ई बुढ़वा टुढ़वा कहाँ से चला आवत है? जब कउनो नीक काम करे बैठब, त ई बुढ़वा टुढ़वा बियड़ परि जाई। ई हमही कचुआवाला, हमही इनका बड़की पतोहिया हुई, हमही कुल कई कई दिया त इनके काम हुई, और बाकी नाई केहू घरम। सब मरी वाला आई गा है, जौन चला आवत है हमरे पीछे दुम उठाए का। क्या जाने का दहिजरक पूते का घटा रहत है कि चल दियत है बड़की पतोहिया, बड़की पतोहिया करत है। कब्बो भी नाई है कि सकून से जी खाए लियई। तनिका तैयार होइके सोचन ला, इंस्टाग्राम पे रील ऊल बनाई, तैया मरे लागे आई के पछावे। हाँ, कचाई गए एकदम से। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया रे, बड़े जोर का भूख लागे। तनिका चलती खाना परस देती, दुई कवर खाए ली, पेटवा में तीहा होई जात। बड़े जोर का भूख लागे बच्चा, तनी भर परस देती खानवा। का हो बुढ़ऊ टुढ़ऊ, अबही सुबेरवे भर पेट नाश्ता कराए हन, दुइयो तीनो घंटा नाई भए फिर भुखाई गयो। मने तोहरे पेटे में आग लागे, जब हम कउनो काम करे बैठब, तब तू चला आवत हमें डिस्टर्ब करे। अरे बड़का पतोहा, कौन भर पेट नाश्ता करे रहन? वह एक किला पानी भर पी के घर से निकरे रहन, कौनो नाश्ता नाई करे रहन। बच्चा, तू भुलात हुअबू, आज सुबेरवे 7 बजे निकल गए हन और 1 बजत है, दोपहर होई गए, पियास से गटई सुखाई गए, भूख से पेट खुरचत है। या बच्चा, दुई कवर निकाल देती तो खाए पी लीत, तनी भर पेटवा में तीहा होई जात। या बच्चा, पतोहा हो, चला निकाल दे खनवा, बड़ा जोर का भूख पियास दोनों लाग बाटे। हाँ, भूख पियास से हमार दिमाग नाई काम करत बाटे। चला गए हैं सुबेरवा हरियरा काटे, अबही ये काट के लौटी तहन। बच्चा, चलो खनवा निकाल देती तो बड़ा अच्छा रहत, तनी में खाए ली दुई कवर, पेटवा में तीहा होई जात। वाह बुढ़ऊ वाह, तोहरे बहुत बातें आवे लाग है। चाहवे पनिये पाई जात है, वह बहुत बड़ी बात है। कमाए कमाए हमें बिल्टी नाई देत हो कि तुम्हें फैशनैलिटी पूरा चाही, चाय नाश्ता मा बर्गर पिज्जा चाही। जौन दई दी तहन तौन चुपाई मार के खाए लिया करो, कोने में परा रहा करो, समझो कि नाई बुढ़ऊ टुढ़ऊ? झूठे झूठे जो उड़ायो ना तो चाहवा पनिये से चला जाबो। जब्बे देखो जब्बे हर घंटवे में भुखान रहत हो, इतना पेट में भखरा लाग रहत है। और सुनो बुढ़ऊ, हमही भर घरम नाई हन, औरो सब घरम है, जाओ मांग के खाई लियो, हमें जौन कही तहन तौन करे दियो, हमें डिस्टर्ब ना करा करो, समझो कि नाई? ठीक है पतोहिया, तोका डिस्टर्ब नाई करब। जाइत है छोटकी पतोहिया से मांग के खाई लीत है। जौन करत है तौन करो बच्चा, हमें कौनो प्रॉब्लम नाई है। तू नाई देबू खा पियब तो जाई छोटकी से मांग के खाई लेबे। जौन काम करत ही तौन करो। हाँ तो जाता नाई, का खड़ा हो? जब्बे देखो जब्बे हमरे पाछे परा रहबो। बड़की पतोहिया खा पियब दे दे, बड़की पतोहिया खा पियब दे दे। मने हमही भर पावत हा नीवर दूब। मांगत हौ। जा वही निकाल के खाओ, चाहे छोटकी से मांगो, चाहे बड़की से मांगो, लेकिन हमसे मांग्यो ना आज के बाद। हे भगवान, सात दुश्मने का अइसन बेटवा पतोह ना दिहो। हमरे करम फूटा रहा, जौन हमरे किस्मत मा अइसन बेटवा पतोह लिखा रहे। का करी, हमही दुखा कुल झेलित है। चली गई हमरे बुढ़िया, अपन स्वर्गवासी होइ गई, लेकिन कुल दुखा हमही दे के गई। हमहू भगवान वही लगे उठाई लेते त कहानिये खतम होइ जात, इन्हन का मुँह नाई देखे परत। का कही भगवान, ई हमार बेटवा पतोह नाई, हमरे सात जनम का दुश्मन रहे, दुश्मन। इन्हने हमरे संगरी इतना अत्याचार करत है कि काव कही। बर्तन से लइके कपड़ा लत्ता, पोछा बर्तन कुल करवाए डारत है। बाहरो काम, घर को काम कुल करवाए के बाद दुई कवर खाना नाई देत है, भूखे पेट रखत है। हमरे संगरी बहुत अन्याय करत है, बहुत अत्याचार करत है इन्हरे दोनों मिले। सोचे रहेन आज इंस्टाग्राम पे एक आध वीडियो जरूरे डाल दियब, लेकिन ई बुढ़वा टुढ़वा आए का सारा टाइम हमार बर्बाद कई गवा। हाँ, एको सुतार वीडियो नाई बनाए पाएन, अउर कुल टाइमियो निकर गवा। कचाई गएन ई पपलहवा बुढ़वा से एकदम से। हाँ, जीव कचुआए डारत है, तनिका आरामो नाई करे दियत है। जैसे सूतब बैठब, तैसे पतोहिया चहवा दे दे, पतोहिया खनवा दे दे, अउर रील सील बनाई त आए के वहीं बाधा डाले रही। का जाने कहिया मरी। अरे ई का, छोटकी दुल्हनिया तो सूती बाटी। एक काम करित है, वह मुँह कई के छोटकी दुल्हनिया के जगाई दीत है, दे दी परस के तो दुई कवर खाई लेब। का करी, पेटवा में बहुत हड़बड़ी मचा है, बड़े जोर के भूख लाग है, जगाई दी, का करी। ए छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया, उठ जा बच्चा, ए पतोहिया। अब ई बुढ़वा के कौन घटघटी लाग गवा, जौन हमें सूतत के आहे जगावत है? इहो नाई सोचत है बेहड़वा कि मने पतोहिया सूतत है त का जगाई, मने सूतत के नाई तनी भर आराम है हम्मे। जीव कचाई गए हमार ई पपलहवा दहिजरा क पूते से। ए छोटकी पतोहिया, उठ जा बच्चा, बड़े जोर का हमरे भूख लाग है, करेजवा खुरचत है भूख के मारा। तनी भर परस के दुई कवर खाना दे देती बच्चा, खाई लेत। उठ जाती बच्चा, तनी भर खा के दे दिया कुछ, खाई ले, पेटवा में तीहा होई जाए। पहिले ई बतावा बुढ़ऊ, तहरे शरम लिहाज नाई है तनिको? कुल धोए धाए के पी लिहे हयो, तनिको नाई सोचत हो कि पतोहिया सूतत है, आ चला आया धड़धड़ाया जगावे। मने शरम हया तनिको है तहरे अंदरवा कि नाई है? मने पतोहे के जगावे आवता बाटे। ए छोटकी पतोहिया, अइसन ना कहो, हम बेशरम नाई होई, हमरो शरम हया लाज कुल बाटे। यही से हम मुँह यहरियन कइ के जगाइत बाटे। ए बच्चा, करेजवा खुरचत है भूख के मारा, यही से जगावे चला आयन, बहुत जोर का भूख लाग है। तनिका खनवा निकाल देतिउ, त खाई ली दुई कवर। अब बहस ना करो बच्चा, तनिका चलो निकाल दियो, बड़े जोर का भूख लाग बाटे, पेटवा से बर्दाश्त नाई होत है भुखिया। ई बतावा बुढ़ऊ, घर में हमही भर तुम्हें बिलगाइत है, बड़की जीजी नाई बिलगात बाटी? मने बड़की जीजी से मांग के खाए पी लेते हो। तनी भर जैसे निदिया लागत है, तैसे कौनो ना कौनो आफत आ जात है। सुबह से उठ के कामे भिड़ी रहा और संझा भर तनी भर पीठ धरे बदा नाई हुअत है। इन्हें हमही भर बिलगाइत है, ई नाई कि जाई बड़की जीजी से मांग के खाए ले आई, हमरे ही पीछे लुंगी उठाए के दौड़ी है। अरे यार छोटका पतोहा, बुरा ना मानो बच्चा, पहिले बड़की पतोहिया के लगा गए रहेन, वो कुछ काम करत हई, कही जा छोटी जनी से मांग के खाई लियो, तो यहाँ चला आयन बच्चा तोहरे लगा, तू सूतत रहिउ, का करी, बड़ा जोर के भुखिया लाग है, बर्दाश्त ना हुआ, हुज्जत ना करो बच्चा, दुई कवर दे दियो खनवा, दे देती दुई कवर तो खाए के तनी भर आराम कइ ली हमहू। या बुढ़ऊ, जब तोहरे बड़की पतोहिया के लगे टाइम नाई बाटे, त हमहू यहाँ सतियार नाई बैठी बाटी। जा वहीं निकार के परस के खाई लियो। हाँ, तोहरे हाथ गोड़ भगवान दिए हैं, जर सुलुग नाई गा है। हमहू नाई कर पाइब एक्को काम। सभे बिजी बा त हमहू बिजी बा। हम जाई के सूते, तुहू का आराम करे के त जा निकार के खा लियो। हमहू नाई दे पाइब खाना पानी। ए पतोहा लोगे, हाथ गोड़ त हइये है हमरे, निकार के हम खाई लियब, लेकिन अइसन ना करो बच्चा। जब बड़ी जनी से जाई त खाना पानी मांगे, त वह तुहे हिरकाई दिहे, और तसे आई त खाना पानी मांगे, त तू कहबा कि हाथ गोड़ सुलुग गा है, जाई त बच्चा निकार के खाई लियब, तहरे करा आराम। हाँ, त करब ना आराम, तू कहबो तबे करब। मने हाँ, एक जनी काम करत है, इनके पास टाइम नाई बाटे, त का हम सतियार बैठी हन खाना पानी निकारे कती? और हमरे काम धंधा नाई है? इतना बढ़िया नींद में सूतत रहन आयो, परेशान कइके जगाई दिहो, तोरे हाथ गोड़ नाई है कि जाई दुई कवर निकार के खाई ले? जाओ खाओ पियो, हमें सुनावा ना। हाँ बच्चा, खाए काहे नाई लेब, जाई थे निकारी खाई लेबे। अब तोहरे दोनों जनी के हमें भरे टाइम नाई बाटे, जाई थे का करब, जाई देखी दुई कवर निकार के खाई ली, पेटवा में बड़ा भूख लाग है बड़े जोर के। हे बुढ़ऊ, सुना एक बात और, ई ना सोचो कि खाए पी के जाई आराम करे लागी। खाए के बाद मा पूरा बर्तन उठाए के ले जाए के माज धोए के चिकने कुल लगाए दिहो, आ झाड़ू पोछा कुल कइ दिहो, चूल्ह उल्ह कुल सही दिहो। हाँ, कुछ करे के ना रहे, आराम ना फरमावे लागे खाए के हमार रोज का काम है, कहबू तबै जाइत है खाए का, माँज धोए के कुल धई देबै। तोहरे आराम करो, तोहरे इनका आराम बहुत जरूरी बाटे। आज आवे दे इन्हें, अब बहुत होइगा, बर्दाश्त से बाहर हुअन जात है। आज बिना कहे हम रहब नाई, बेशरम होई गए हैं, बेशरम हमरे बुढ़ऊ टुढ़ऊ। सूती बैठी रहा तो चला आइए धड़धड़ाए जगावे। ई नाई सोचे है कि पतोहिया उघार है कि निघार है। आज आवे दे इन्हें तो वही लागे बताई। बोलाइ लियो, बोलाइ लियो भगवान, हमें बोलाइ लियो अपने प्रभावती के पास। अब हम यह दुनिया में नाई रह पाइब। हे प्रभावती, काहे तू हमें इन्हन के बिचवा में छोड़ के चली गयू नरकवा मा? अपने तो चली गयू स्वर्गे, लेकिन हमार अन्हरे नरक कइ डारिन ही। हे भगवान, हमें अपने प्रभावती के पास बोलाइ लियो, अब हम यह दुनिया में नाई रहब। अब हम नाई जी पाइब भगवान, हम नाई जी पाइब। अब बहुत अत्याचार होइ गए, बहुत अत्याचार होइ गए हमरे संगरी। हे प्रभावती, तू काहे हमें अकेले छोड़ के चली गयू नरकवा मा? ई तो भंडिया मा खनवा बचलै नाई है। कुकरवा हो बहावा है, करहिया हो बहावा है। अब हम काव खाई? हमारे भूख का करियाजा खुरचत है। ई पतोहिया झटरइये हमार खनवा नाई बचाई के रखे हैं। ई नाई सोचत है कि तनी भर बुढ़वा सुबेरवे से चाय पी के है या कुल्ला। लाओ दुई कवर खनवा तवा का कती रख दियई। ऐसा अत्याचार कुल करत है हमरे संघरिया, हमरे तो बड़ा जोर का भूख लाग है, हम काव खाई? ई हमार पतोहिया जानबूझ के हमरे संघरिया ऐसे करत हई। सोचत हई बुढ़वा दिन के दिन नाई खाई तो एक दिन मरी जाई। हे भगवान, काहे नाई हमें बटुअर लियत हयो? हे प्रभावती, काहे नाई हमें बोलाई लियत हयो? अरे बचबो किया होई, खनवा तो कुल लई गए होइहैं, हौदिया में छोड़ दिया होइहैं। नाई धरत हई तनिको हमार पतोहिया खनवा हमें कती। जानबूझ के कुल नाई दियत हई। बुढ़वा के मारा चाहत ही, मारा। अरे वैसे मार डारव का, भूख पियास से मारत हयू? काम नट्टी से ऊपर तक लियत हई कुल मिली, लेकिन तनी भर दुई कवर खाना नाई देत हई। दुई कवर खाना बिना हम झुरान चला जाइत है, मरियो नाई जाइत है, ढेरे छुट्टी पाई जाए। अच्छा भय प्रभावती, तू पहिले चली गयू हमसे, नाई तो कुल ई दिन दशा तू देखती तो तोहसे बर्दाश्त नाई हुअत। तू बिना मारे मर जाती, बिना मारे। हे प्रभावती, तू तो चली गयू, तहार जिंदगिया जानो सुकून से कट गवा, नरक तो हम सहितन हम। हे प्रभावती, अब हमहूँ नाई जिए क है, हमहूँ के अपने पास बोलाइ लियो। हे भगवान, हे दैवा, कहाँ बैठा है? बोलाइ ले हम्मे, अब नाई जिए क है, यह दुनिया में अब हम नाई रह पाइब। बहुत अत्याचार होता हमरे संघरी, अब एक पल हम नाई जियब। मार डारो हम्मे, मार डारो, या भगवानवा। मानित है कि पतोहिया आपन लड़िका नाई हुए, लेकिन बेटउआ तो आपन हुए। पतोहिया सारा दिन भूखा रखत हई, नेट्टी से ऊपर तक काम करावत हई, बहरे से लइके घर मा तक एक्कौ काम नाई अपना कुल करती, हमहीं से कुल करावत हई, लेकिन बेटउआ तो आपन हुए। बेटउअन के तो माने जाने के चाही, उन्हन के तो सोचे के चाही कि हमार बपवा दुई कवर खाया है कि नाई खाया है, काव करत है, काव नाई करत है। लेकिन अइसन औलाद भगवान केहू के ना दिया है, जौन मेर हम्मे दिहिन ही। हे भगवान, अब हम्मे अपने प्रभावती के पास भेज दियो। अइसन औलाद हम्मे नाई चाही, नाहीं हम्मे अइसन औलाद के साथे रहे क है, जौन अपने बाप के ख्याल ना रखे, हाल चाल ना पूछे। मार डारिन कुल हम्मे। अइसे अच्छा तो हम निर्बंस रही तो ठीक है। अच्छा भवा हमार प्रभावती का पहिले उठाए लियो, अब हमहू के उठाए लियो। रहे फैलहरे यहीं कुल मिला पसार के गोड़ सूताए। हम्मे नाई जिया के बाटे अब। खनवा तो नाई बचा बाटे, का करिए, भूखे रहे के परी। चली पानी पी के पेट भर लियाई, और कुल बिटवर का बर्तन थरिया माज दियाई, चौका उका मार दियाई, नाई तो वो कत्ती पतोहिया ले लाठी हमरे ऊपर दौरिहैं, बड़ा करकच करिहैं कुल, नाई माजब धोई तब। चली माज धोई दियाई। ए मलकिन, हम जाइत कामे पर। मलकिन हो, हमहू जाइत मलकिन, हमहू जाइत कामे पर। ए सुनील बेटवा, सुनो तो तई, ए राजू बेटवा। जाओ बप्पा, तुहू है आओ, तहार एतना उमर होइ गवा, तहार अकिलिया तो जैसे घास चराई चला गवा है। मने जानत नाई है कि केहू कहूँ जात बाटे तो पीछे से नाई टोके के चाही। अरे बच्चा, घूम के यही वरियन मुँहा कई के तो जाते हो, घर में थोड़ो ना फिर से जाते हो, तो हम कहाँ तुहें टोकेन? ए बप्पा, काव कहा चाहत हा, वका बताओ। ए सुनील बेटवा, काव बताई, 8 रोज से हमार चश्मा टूटा बाटे, चश्मवा के बिना अखिया से कुछ देखात नाई बाटे, ज्यादा नाई साफ लौकत बाटे। और मुड़वा उड़वा कुल भारी भारी लागत है। तनी भर लइ जाते चश्मवा देखाइ देतेउ, अगर बने लायक होत त बनवाइ देतेउ, नहीं दूसर ले आउते बच्चा। बिना चश्मवा के एको काम नाई होत हमार, अखी से नाई बिलगात है, अन्हियार अन्हियार देखात है अखिया से, और मुड़वा भारी भारी लागत है। त ना हुआ बच्चा, ले जा चश्मवा तई ठीक कराइ दियो। देखा बापा, अबहीं हमरे पास फूटी कौड़ी नाई है, अबहीं हमसे कुछू ना कहो। देखो, रख दियो अभी वैसे चश्मा, जैसे हमरे पैसा होइ जाई तैसे हम ले जाके चश्मा देखवाइ देबै, और नाई होई त दूसर ले आई। लेकिन बप्पा हो, अबहीं हमसे नाई होइ पाई, अबहीं हम खुदे कंगाल हन, त तहार चश्मा कहाँ से बनवाई बप्पा? अच्छा सुनील बेटवा, कौनो बात नाई, तोहरे पैसा परेशानी है त तू ना बनवाओ, लेकिन राजू बेटवा, तू ही तनी भर सुन लेतेउ, ले जाते चश्मवा देखाइ देतेउ, अगर बने लायक होत त बनवाइ देते, ना दूसर लेवतेउ। बच्चा, बिना चश्मवा के हमरे कुछ लौकत नाई, मुड़वा भारी भारी लागत है, एक दिन नाई हमसे रह जात बिना चश्मवा के। ले जा बच्चा, चश्मवा तई भर ठीक करवाइ दियो। देखो बापा, अबहीं हमहू पैसा से परेशान हन, हमरा पास एक्को रुपया नाई बाटे कि हम तहार चश्मा ठीक करवाइ देई। देखो बापा, जैसे पैसा होइ जाई, वही लागे तहार चश्मा ठीक होइ जाई, ना दूसरी आई जाई। अबहीं हमन का परेशान ना करो, एक्को पैसा वैसे हाथे में नाई है, परेशानी इतना है खाए पिए पहने ओढ़े का, और तहार एक एक फरमाइश और लगा रहता है। जब्बै देखो जब्बै दूसरिया तीसरिया बप्पा तहार कुछ ना कुछ घटा रहत है। हाँ, जब्बै देखो जब्बै फरमाइश लगावा करत हो, ई घटा है, ऊ घटा है, कहाँ से पूरा करा जाए तहार फरमाइश? आपन सब पूरी नाई कइ मिलत है। हाँ, हमरे पास पैसा वैसा नाई है अभी, जब पैसा होइ जाई त वही लागे होई। या बेटवा, कहाँ हम दूसरिया तीसरिया तहरन से फरमाइश लगाइत है? कौन चीज तहरे लायक हम रोज दूसरिया तीसरिया दिया करत हो? कौनो चीज त मांगता नाई हन मुँह खोल के। जौन घर मा बनत चुनत है, उहे खाई पी लीत हन। परा रहित है एक कोने। तनी भर चश्मा टूट गए रहा बच्चा, त कहन बनवाइ दियो। अन्हरे आँखी कुछ बिलगात नाई है, यही से कहन बनवाइ दियो, नाई त कौन जकाज रहा। ना टूटा हुआ त ना कहइत। या बच्चा, नाई है पैसा कौड़ी त ना बनवाओ, बादिम बनवाइ दियो। लेकिन का करी, मुड़वा भारी भारी लागत है, अन्हरे आँखी बिलगात नाई, यही से कहि दियन बच्चा, कौनो बात नाई है, जब पैसा कौड़ी होई तब बन जाई। कहाँ से पाई हमरे इतना पैसा? पैसा के कहूँ झाड़ लगाए हन? रोज रोज कुछ ना कुछ कमी लागे रही, त पूरा करे कती पैसा तो चाही कि बिना पैसा काम होइ जात है? जौन मेर बतुआत बाटे। ए जी। का हुआ मलकिन? ए जी, हम ना शॉपिंग करे जाइत बाटे, त ना हुआ हमें पैसा दे दियो 5000। हमरे साड़ी नाई है, एक सुतार कहूँ आए जाए लायक, त सोची थे एक ठो साड़ी ले लियब, एक ठो सैंडल ले लियबे, जूड़ा उड़ा ले लियबे, बिंदी उंदी ले लियबे, खूब बढ़िया एक है। अपन जौन घटा बढ़ा सामान नहीं तो ले लियबे, त ना हुआ हमें पैसा दे दियो, जाई शॉपिंग या करे आई। अरे मलकिन, जब जाता है शॉपिंगिया करे, त 5000 मा का होई? हाँ, 10,000 ले लियो अपन आराम से, जौन घटा बढ़ा हुआ एक बैग ले आओ। हाँ, 5000 मा कुछ नाई होई जाई, 5000 मा तो एको सड़ियो नाई आई। हाँ, सुतार साड़ी ले आयो, सुतार सैंडल ले आयो, रोज रोज ना खरीदे पड़े। दे दी थे 10,000 कैश, अपन जौन मना होई जौन खरीदी उड़ायु। यह देखो जमाना, अन्हरे आँखी बिलगात नाई है, एक ठो चश्मा बनवावे कत्ती फूटी कौड़ी नाई है हमरे बेटवन के लगे, और अपने मेहरारून के दिए कत्ती 10-10 हजार रुपया निकरत है, शॉपिंग करावत है, घुमावत है, टहरावत है। यह हुआ है, पाल पोस के बड़ा कइके आज कथुम नाई बाटेन। ए जी, दीदी शॉपिंगिया करे जात बाटी, त हमहू दे दियो पैसा, हमहू जाई आपन घटा बढ़ा ले आई। सोचे रहन गर्मी आवत बाटे, हल्लुक हल्लुक साड़ी ले आई घर मा पहिने कत्ती, हल्लुक हल्लुक ड्रेस ले आई, आ एक ठो सुन्नर एक सैंडल ले आई, आ मेकअप के सामान त कुल घट गा है, एक्को नाई बाटे। त तनी भर हमें पैसा दे दियो, हम आपन मेकअप के सामान ले आई, और जौन घटा बढ़ा ले आई, आ पर्सवा पुरान होई गए बा, एक ठो नवा पर्स ले आई, पैसा हमें दे दियो, वही लागे हम जाई पूरा आपन शॉपिंग कइके खरीद लाई। अरे मलकिन, इहो कौनो कहाए वाली बात बाटे? अरे हमरे तरफ से पूरा छूट है, पैसा दे दी थे कुछ कैश, अपन जाओ, जौन मना होए, जौन खरीदो, अपन उड़ाओ। हाँ, पैसा कौनो कमी है? पैसा कमी परी तो हमरे लगे फोन लगायो, हम ऑनलाइन मार देब, ऑनलाइन। तहरे लिए तो हमार जान हाजिर है। जाओ, जौन मना होए, जौन खरीदो। ए जी, अबहीं हमें 10,000 दे दियो, और हम अपने मन के जौन खरीद पाई तौन खरीदब, और जौन कम वम पड़ जाई तौन हम फोन लगाई, आप ऑनलाइन कइ दियो। हाँ। अरे हमारी जान, काहे नाई? जाओ, तू अपने मन के जौन तहरे पसंद आई अनहन चीज, तू अपने मन के खरीद लिहू। फोन मरबो, हम तुरंत ऑनलाइन कइ देब। जाओ, जाओ, जौन पसंद आई जौन खरीदो। जाओ, जाओ अपन मार्केट मा, पैसा के टेंशन तनिक भर ना लिहो। कौनो चीज कती संचोक में ना पड़ी कि सस्ता है, महंगा है, ई ना खरीदी, ऊ ना खरीदी। चाहे कितना महंगा से महंगा सामान रही, जौन पसंद आइ जाई, जौन अपन लइ लिहो। हाँ, हमरे पास खाली फोन भर लगाइ दिहो, पैसा के टेंशन तनिक भर ना लियो। जाओ, जाओ अपन शॉपिंग कर लियो, अपने मन का खरीद खरीद लियो। वाह रे हमार बेटवे वाह, अपने मेहरारून के त ई 15-15 हजार रुपया खर्चा करिहैं, 10-10 हजार रुपया कौनो गिनतिये नाई है। और अपने बापे के त ई एक ठो टुटहा चश्मा बनवावे कत्ती ये सबके पास फूटी कौड़ी नाई है। अरे हम नाई कहे था अपने परिवार के ऊपर पैसा ना खर्चा करो, लेकिन तनी भर अपने बपवा को ओरियन देख लियो, कैसा मुसीबत सहित है हम। अन्हरे आँखी बिलगात ना, एक ठो चश्मा कत्ती कहि दिहन। हम दोनों मिला कहता हमरे फूटी कौड़ी नाई है, फूटी कौड़ी नाई है इन्हन के हमें कत्ती। ए मलकिन, उ काव कहित है ना कि हम कामे जाइत बाटे, तो वैसे ना हुआ तो हम मार्केटिया में छोड़ दी। आखिर अब बाद में टेम्पो वेम्पो कइके जाबू, तो चला हम वैसे रास्ता में मार्केटिया में छोड़ देबे तुहें। अरे सैया, ई तो हमरे मन के बात तू कहि दियो, सोने पर सुहागा होई गवा। आखिर अब हमरन का गाड़ी मोटर हेरे परी, तो चलो ऐसे अच्छा है वही रास्ता जाते हो तो मार्केटिया में हमरे सबके छोड़ दियो। ए मलकिन, चलो तुहू का हम अपने स्कूटिया से छोड़ दिए बाटे मार्केटिया में, वही रस्तवा से आखिर हमहू जाबे, भैया जइहें, तो चलो तोहरा दोनों जनी अपन मोटरसाइकिल पे पीछे बैठ लियो, तनी भर मर्दन के संगरी घूमे का बहानवा मिल जाई, और अपन तोहरे सब शॉपिंग कर आयो, हमरे सब कामे चली जाबे। ठीक है जी, कितना दिन से सोचत रहन आपके साथे घूमे का है, आज उ मौका मिल गवा। चलो मार्केटिया के बहाने आपके साथे तनी भर घूमे का है, मौका तो मिल गवा। ए मलकिन, तोहरे सब आओ, तब तक हमरे सब अपन अपन गाड़ी निकाला जात बाटे। ठीक है, तोहरे सब जाओ अपन गड़िया निकालो, हमरे सब आवा जात बाटे। ए बुढ़ऊ, अंगनवा में बर्तन रखा है, जाए का ओका चिक्कन एक माज धोए धई दियो, आ पूरा घर अपन झाड़ू से चिकनाई बहार दियो। ई ना सोचो कि हमरे सब घर नाई हन तो जाई अपना आराम करी। ठीक है बड़का पतोहा, अब जाई थे कुल माज धोई देबे, और बहारू देबे। और हाँ बुढ़ऊ, नला पर चार बाल्टी कपड़ा रखा है, सरफ साबुन वहीं रखा है, कुल धोए फींच के खूब बढ़िया एक फैलाए डारे। हाँ, तनिका बासी आवे ना, आराम ना फरमायो बुढ़ऊ, काम देखो काम। ठीक है पतोहिया, हम धोए फींच के कुल कपड़वा फैलाई देबे। ए पतोहा, तोहरे सब जात हयू, तो खा पिए कुछ बनाए हयू? हम काव खाबे पीबे? ए बुढ़ऊ, जब हमरे घर ही नाई रहबे, त केका कत्ती खाब पियब बनाई? राती खाना धरा बाटे, भूख प्यास लागी, त उहे भर लिहो। ठीक है पतोहिया, हम उहे खाई लेबे। हाँ, ठीक बा बुढ़ऊ, हमरे सब जाइत बाटे, खूब बढ़िया से घर दुआर के ख्याल रखेव और टाइम से कुल काम कई लिहो। अब संझा बेदे हमरे सब आइब। ठीक है पतोहा लोगे, हम बढ़िया से घर दुआर के ध्यान देबे। आवा मलकिन, आवा, गड़िया निकाले बाटेन बहरवा। चलो छोटका, मर्दवे बोलावत बाटे। आज मार्केट पहुँच के गोलगप्पा, चाउमीन खूब खाबे पेट भर के। ए बड़की जीजी, हमहू बड़े दिन से सोचित है कि कहियो मार्केटिया कोरियन जाई त खंचा खाई, जिलेबी खाई, खुरमा खाई। चलो आज मन भर के खावा जाई। जाओ बेटवा पतोहा लोगे, जैसन हमरे संगरी करत हो, वैसन तोहरे आगे उतरी, तोहरे सबके आगे उतरी। अघाबो, अघाबो, जरूर है अघाबो। भगवान ये दियर है, अंधियर नाई है। जितने हमें तड़फावत हो, तड़पासत हो, दुई कवर खाना भी ना रह जाइत है, पेट भर खाना नाई देत हो, वैसे वैसे तोहरन के आगे गिरी, तोहरन के आगे गिरी, जरूर है गिरी। हमार सराप लागी तो बंछा नाई जाबो, बख्शा नाई जाबो। सोचो, अपना घूमे टहरे दिन चमक के निकल लिहो, दुई कवर खाना हमें कत्ती नाई बनाए पावत रहियो। चली बासी कुसी खाई, घर के काम निपटी सुपर तक करी, बाहरे के करी, कई कई का काम है हम पिकल होन जाई तहन। अन्हरे आँखी कुछ बिलगाता नाई है, कुछ लौकता नाई है, चार चार बाल्टी कपड़ा धइ धइ जात ही हमें कत्ती। अरे जैसे लागत है कि अन्हरे हमार पतोह नाई, हम उन्हन का पतोह हुई। पूरा काम करवावत ही हमसे निपटी सुपर तक। अब हमसे रहाइश नाई होत है, अब हमसे जिया नाई जात। हे भगवान, हे भगवान, हमें उठाई लियो। ए प्रभावती, प्रभावती हो, कहाँ हयो? कहाँ हयो? सुनत हयो हम्मे? देखत हयो हम्मे कहूँ से कि नाई देखत हयो? हे प्रभावती, लइ लियो हम्मे, लइ लियो, उठाई लियो हम्मे। अब हमसे नाई अत्याचार बर्दाश्त हुआत। इन्हने हम्मे बहुत अत्याचार करत बाटे। हे प्रभावती, हमरे ऊपर इन्हने बहुत अत्याचार करत बाटे। हे भगवान, कुल दुखा एक दिन दे के हम्मे उठाई लियो। हमारी नाई डरते, तुहूँ टुकुर टुकुर तमाशा देखत बाटे हो। हे भगवान, अब हमसे नाई जिया जात, अब हमसे नाई जिया जात भगवान, मार डारो हमें, मार डारो, बासी कुसी खाना खाए खाए इन्हने हमें जियाए हैं। तुही उठाओ, तुही देखत हो कुलिए, तुही देखत हो। हे प्रभावती, प्रभावती हो, मार डारो हमें, मार डारो, अब हमसे नाई जिया जात, अब हमसे नाई जिया जात प्रभावती। लीलावती। चलो, हमार तो सुबियर होई गवा। चली जल्दी से नहाए धोए के नाश्ता पानी बनाई दी अपने सैया जी कत्ती। अरे, ई राती के बर्तन परा है, अबहीं तक नाई मजान है। ई बुढ़ऊ टुढ़ऊ उठिन नाई का? सूता है घोड़ा बेच के, मने जुठिया बर्तन परा है इतने जून तक, कब मजाई? ई बुढ़वा टुढ़वा का का बताई, इतना जून भर अभी उठबे नाई किहा है। खरट्टा मार के सुआवत है थरिया भर खाए खाए। कौने जूने बर्तन माजी, त कौने जूने हम नहाइब, कौने जूने नाश्ता पानी बनाइब। अब एक जने हमरे भागे लगी है कामे पर। ई बुढ़वा टुढ़वा नाते कुल काम हमारे लेट हुअत है। चली थे, रुक जा, बुढ़ऊ का बताइत बाटे। आज जो बुढ़ऊ टुढ़ऊ सूता होइहैं, तो आज इनका खैर नाई। चली था बड़की जिज्जी से कहित बाटे, आज इनका खबर लिए का परी। तब बुढ़ऊ टाइम से उठ के कुल काम करिहैं। मने लेट हुआ था, अब हमार आदमी उपासे चला जाई कामे पर, बुढ़ऊ टुढ़ऊ कामे अइहैं। चली था आज बुढ़ऊ का खबर लिए था अच्छे से। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी! मने घर का कमरा वसारा कुल घर हिया डारेन। बुढ़वा कहूँ नाई देखात है। आखिर कहाँ लापता होई गा बुढ़वा? कहाँ गवा घरा छुअड़े कवा? कहूँ नजर आवत नाई बुढ़वा टुढ़वा। या बड़की जिज्जी, ई बुढ़वा टुढ़वा ना जंगर चुअर होई गवा, जंगर चुअर। काम करे के नाते से सुबियरे सुबियरे कहूँ भाग लिहिस वही मुँह लुकवाई करे। हाँ, जंगर चट्टा होई गा है ना, हमरे ही मना बढ़ाई दिया हन, खवाए खवाए भर थरिया, खाए खाए मजबूत होई गा है ना, यही से कहूँ डुअली गवा कमावा करे के नाता से बड़की जिज्जी। अब आई दोपहरिया उपहरिया संझा ले, सोचत है आज के कामे छुट्टी पाई जावे, यही से भाग गए होई कहूँ। सही कहे ललकी, बुढ़वा गा है पदुराए खाए खाए भर थरिया, बनाए बनाए दिया जात है, हूस हूस बैठत है, आ नाक बजाए बजाए सूतत है। अब बहुत होई गए, दुई चार दिन जब हुक्का पानी बंद होई ना, तब बुढ़ऊ का अक्किल ठिकाने आई। उनका हुक्का पानी अब दियब बंद कई दे। हाँ, न दियब खाए का, न दियब पिए कती। वही लागे उनका अक्कल ठिकाने आ जाई, जब सुबेरे सुबेरे निकल लिहिनी काम करे के नाता से ना। सोचत है कि पतोहिया अब कुल कई का रखी दी है, खाली हमें आए के मूसे के रही, आवे मूसे तब आज उनका अच्छा से खबर ले ली था बुढ़ऊ टुढ़ऊ का। आवा चली आवा पत्नी जी, आवा, आवा, यहाँ हमार घर हुए। आवा चली आवा पत्नी जी। अरे बड़की जीजी, जौन हम देखी थन तौन तोहू देखत है बड़की जीजी। ए बड़की जीजी। अरे हाँ ललकी भतार काटी, उहे त हमहू देखी थन कि तोरा नजरिया में हमरे नजरिया में फर्क होई जाई। हम्मै जानी बुढ़वा दहिजरा कु सठियाई गवा बा सठियाई। बुढ़ौती में एकरे जवानी छाई लिहिस रे बाप रे बाप। शरम हया कुल धोए धाए पी लिहिस रे बपई रे बपई। अरे मोरी मैया हो। बाबू, ये तहार घर हुए? हम पहुँच गए तहारे घरे। हाँ पत्नी जी, यह हमार घरा हुए, यह हमार सोने का महलवा हुए। आज तुहे हम पाए के धन्य होई गए, धन्य। आज जो तू हमरे घरे आयु ना, हमार फिर से जिंदगी लौट गवा। जब से हमार प्रभावती हमें छोड़ के चली गए रही, हम बहुत अकेला अकेला होई गए रहन। आज तुहे पाए के हमार दूसर जन्म होई गवा, दूसर जन्म होई गवा। आओ हमार पत्नी जी, आओ। या पत्नी जी, आज से तू यह घर का रानी होइ गयू, रानी। सारा राजपाट तोहरे हाथन धइ दिहन। तू अपने हिसाब से हमार घर दुआर अब चलाओ। हम अपने जिम्मेदारी से आजाद भयन, आजाद। हाँ, अब हम खुल के जी सकित है, खुल के मर सकित है। तू ही हमार रानी हाउ, जौन कुल हमार घर दुआर संभरबू अब। सही बाबू, हम यह घर का रानी बनकर आवे? हाँ पत्नी जी, हमरे दिल का रानी और यह घर का महारानी बन के तू रहबू। यह नाते तो हम तहसे बियाह कइके लेके आए बाटेन। तू रानी हौ, रानी यह घर का अब। अरे, अरे बुढ़ऊ, ई कुल हम का देखित हई? ई गटइन में जयमाला, और ई के हुआ तहरे संगरी? बुढ़ऊ? अरे बड़का पतोहा, मने चश्मा हमार खराब भा है, मुड़ हमार पिरात है, और लौकत तुहे कम बाटे। अरे ई तहार सास हुए सास, हाँ, तहार नौकी सास हुए, हम बियाह कइके आए बाटी इनसे। दूसर बियाह? हाँ, हाँ, बड़का दुलहिन, दूसर बियाह। कहा बुढ़ऊ, शरम हया लाज कुल थरिया में धोए धाए के पी गया है, यही बुढ़ौती में गुल खिलावत बाटे। मने तोहर लाज नाई लागत बुढ़ऊ, जवान जवान बेटवा पतोहे के सामने तू बुढ़ौती में सठियाए गया हौ, मेहरारू लइके आवत ह बुढ़ऊ, तोहरे तनी भर लाज नाई लागत? अरे तनी भर त शरम करो, चुल्लू भरे पानी में डूब मरो, डूब बुढ़ऊ। मने हाँ बुढ़ऊ, गाँव देश मनई जवार देखी, देखो बड़का पतोहा, हमें कौनो फर्क नाहीं पड़तै ई दीन दुनियावा और पतोह बेटवा से। जब पतोह बेटवा हमरे बारे में नाहीं सोचत, तो हम काहे उनके बारे में सोची? देखो बड़का पतोहा, हम आपन जिंदगी जिया चाहित हन। हमें दीन दुनिया, भाई, पटदार, बेटवा, पतोह केहू से नाहीं मतलब बाटे। बस हमें आपन जिंदगी जिए दियो। हम अपने तरीका से जिया चाहित हन। जितना दिन जिंदा रही, उतना दिन शौक से जी खाई ली। बस हमें केहू से मतलब नाहीं बाटे। अरे सुनत हयो जी, अरे सुनत हयो तिनका कि कनवा में ठूठी पड़ा बा? ए जेठ जी, ये देखो तोहार बप्पा कौन गुल खिलाए का है, कौन रंग देखावत है ई बुढ़ापा मा। अरे आवा जी। अरे बप्पा, ई कुल का हम देखित हई? गले में जयमाला, ई के हो तोहरे संगरी? ए बप्पा, मने ई बुढ़ापा में सठियाए गए हो का? हाँ, हाँ बप्पा, ई के हुए? ई केका तू ले आयो बप्पा? अरे बेटवा, सबर रखो, सबर। हम दूसर बियाह कई के लाए हन। ई तहार नौकी माई हुआए। अरे बप्पा, ई काव कहत हयो तू? तनी भर तुहां लाज नाई लागत पापा, शर्म नाई लागत? ई बुढ़ौती मा, ई बुढ़ौती मा दूसर मेहरारू लइका आवा बप्पा। अरे समाज थूकी, थूकी हमरन के ऊपरा। अरे बप्पा, तुहें कौन चीज के कमी रहा? खवावत रहेन, पहनावत रहेन, ओढ़ावत रहेन, कौनो चीज के कमी हुआ तो हमरन से कहते हो। कौन जरूरी रहा ई बुढ़ापा मा तुहें गुल खिलावे का? मने बप्पा, इही बुढ़ापा मा बूढ़ी हड्डी में तहरे जांगर नाई बाटे, आँखी से बिलगात नाई, अन्हरे आँखी तू बियाह कइ लायो बप्पा। मने पहिनत रह्यो, ओढ़त रह्यो, खात रह्यो, सिनवा पे चढ़ी के, कौनो चीज के कमी नाई हमरे करत रहेन, सेवा सत्कार तहार होते रहा बप्पा। अरे काहे का ई करम कइहो बप्पा, इही बुढ़ापा मा तू ई कुल खिलाया हयो? अरे बेटवा, उ त भगवाने जानत है कि तोहरे हमार केतना देखभाल करत रह्यो और केतना सेवा पानी करे हयो। अरे तोहरन के नाते, तोहरन के नाते हम दूसर बियाह कइ के लाए हन। हमें मजबूरी में कदम उठावे पड़ा है। हाँ, तोहरे हमें मजबूर कइ दिहो दूसर बियाह करे पर। हम आपन जिंदगी सवारा चाहित है बस, हम और बकवास नहीं जानित है। मने हम यही देखित बाटी, तोहरे अपने अपने मस्त हौ। यहाँ हमार देखभाल सेवा पानी करे वाला केहू नाई। तोहरन के तो सेवा पानी देखभाल हुअत है, तो हमहू आपन बियाह कइ के ले आएन। अब हमरो देखभाल हुई, हमरो सेवा पानी हुई, हमहू अपने मस्त रहब, तोहरा सब अपने मस्त रहो। सुनत हयो जी, सुनत हयो? तोहरे बाप ना शरम लाज कुल धोए धाए के पी लिहिन ही। उनके तनी भर टेंशन नाई है कि गाँव गढ़ी नात बात रिश्तेदार सुनिहैं त का कहिहैं, थू थू करिहैं थू थू। अरे बुढ़ौती में इनके जवानी छाए है, चरबियाए गए हैं, चरबियाए तोहर दादा। मने कबर में गोड़ लटका है, यही बुढ़ौती में जवानी छाया है। 25 साल का लवंडा बना है लवंडा, जौन अब से मेहरारू चाही। मेहरारू लइके आया है बुढ़ऊ, बुढ़ौती में सठियाए गा है सठियाए। इनका अब बुद्धि काम नाई करत, अब से मेहरारू पली हैं। या बुढ़ऊ, जौने हाथे गोड़े लइके आए हा ई बूढ़ा के, वही हाथे गोड़े लइके निकर जाओ। हम अपने घर मा हले ना देब तोहका, एतना जान लिहो। तोहार ना इज्जत बाय गाँव गढ़ी मा नात रिश्तेदार मा, त का हमरो इज्जत नाई है? तू इज्जत धोए धाए के पिए हयो, त हमरे नाई धोए धाए के पिए हन। हमरन के गाँव गढ़ी मा, टोला मोहल्ला मा, नात बात रिश्तेदार मा थू थू हुई थू थू। हमरे आपन इज्जत नाई गवाइब। निकर जाओ हमरे घर से उल्टे पाँव। निकलो बुढ़ऊ, निकलो, उल्टे पाँव निकलो। तहार नाई गाँव मोहल्ला टोला मा इज्जत बाटे, नकिया कटाए हो, त का हमरो कटाई देबे? निकर जाओ बुढ़ऊ, नाई डंडा लइके खिया देब तब तो निकरबो। तुहे मेहरी चाही ना बुढ़ऊ, त आपन मेहरी लइ लिया और जाओ कहूँ तंबू अम्बू तान लियाओ और वहीं आपन बसर करो। यह घर मा त तहार गुजर बसर हुई नाई, एतना जान लियो। निकलो, चलो निकलो उल्टे पाँव। हे मोटकी भैंसिया चुड़ैलिया, तन्ने के हो रे? तन्ने के हो जौन हमरे बाबू का हम्मे यह घर से निकाले वाली? हे गल चुकचाहा बूढ़ा, ज्यादा चटर पटर ना करो, जबान अंदरे रखो, ना जबान पकड़ के खींच लियो, एतना जान लियो। हमरे बुढ़ऊ का फांस के हमरे घर पर राज करा चाहत है। निकर जा ने वही चितरवा पर दिया धाए धाए, तब तो भगबू। भतार काटो नहीं के, इज्जत धोए धाए के पिए हयू, हमरे घर का इज्जत लिया आई हूँ बूढ़ा भतार काटो। हे चुचकाहा बूढ़ा, निकरि जा उल्टे पाँव हमरे घर से। हमरे बुढ़ऊ का फांस के ई ना जानो कि हमरे घर का मलकिन बन के बैठ जाबू। निकल, निकल हमरे घर से निकल, निकल नहीं तो अब झोंटवा पकड़ के यहीं मारब तोका, एतना जान लिहे। बस पतोहा लोगे बस, बहुत होइगा तोहरन का अत्याचार। तोहरन का अत्याचार हमरे ऊपर चला है, हम बर्दाश्त कइ लिहा हन, लेकिन हमरे पत्नी के ऊपर करबू ना अत्याचार, तो हम बर्दाश्त नाहीं करब, एतना जान लिहू। बहुत होइगा है तोहरन का अब, आखिरी चलत है बड़का पतोहा, एतना जाने रहिबू। कान खोल के सुन लिया बड़का पतोहा, हमरे पत्नी के ऊपर जो कौनो अत्याचार करियो, तो हमसे बुरा केउ नाई होई, केउ नाई होई हमसे बुरा, इतना जाने रहू। तहरे दूनो जनी कान खोल के सुन लियो, बताई दीत है बाकायदा। तोहसे बुरा केउ नाई होई बुढ़ौना, त बुरा लोगन का हमरे घर मा जगह भी नाई है। निकर जाओ, निकर जाओ यही लागे, यही हाथे गोड़े हमरे घर दुआर से निकर जाओ, निकर जाओ। इतना जान लिहा बुढ़ौना, हमसे बुरा केउ नाई होई। ए मोटकी भैंसिया, काहे निकर जाए रे? काहे निकर जाए अपने घर से? ई ना भुलाओ कि जतना जर जमीन घर दुआर बाटे, अबहीं हमरे बाबू के नाम बाटे, हमरे बाबू के। अब हमार बाबू आपन घर दुआर जर जमीन काहे छोड़ के जाए? अरे जाओ तो तहरे जाओ। हाँ, हमरेन का निकारे आई ही मोटका भैंसिया। अरे बाप रे बाप, ई तो हमरे ध्याने नाई आवा कि पूरा प्रॉपर्टिया अबहीं बुढ़वे के नाम बाटे। अरे मोरी मैया। या मोटका भैंसिया, बहुत अत्याचार करे हो हमरे बाबू पर ना। अब नाई तहार अत्याचार चली, अब हम आइ गएन, हम अपने बाबू का ख्याल रखब, अपने बाबू का ध्यान रखब, अपने बाबू का सेवा सत्कार करब। अब तहरन के जरूरत नाई है हमरे बाबू के। बहुत हमरे बाबू के सताए हउ ना, बहुत सताए हउ। कुल चुन चुन के बदला लियब कुल के। इतना जाने रहू मोटका भैंसिया। ए मोटकी भैंसिया, अब घर मा के रही और के घर से जाई, ई कुल हमार बाबू डिसाइड करिहैं, हमार बाबू, समझे? कान खोल के सुन ले। ए पत्नी जी, हमार खड़े खड़े गोड़ पिराए लागा, हम जाइत है अपने रूमे मा आराम करे। तू चलो तनिका आराम कर लियो पत्नी जी, ये सबके मुँहे ना लागो, ये सबके सबक मिल चुका है। ए पत्नी जी, अब तू आइ गई हो हमरे जिंदगी मा ना, तो हमार जिंदगी अब सुख से कटी। जब से हमार प्रभावती हमें छोड़ के चली गई रही, तब से हम दिन दिन रोवत रहेन, लेकिन तू आइ गई हो, तो अब हमार जिंदगी सुख मा कटी। अब जितना दिन जियब, जानो ऐसो आराम से जियब। चलो पत्नी जी, चलो, चलो आराम कर लियो। पति जी, अब तहरे जिंदगी में हम आइ गए हैं ना, तो तू टेंशन ना लियो। जा, तू थक गए होबो, आराम करो, हम आइत बाटे। ठीक है पत्नी जी। मोटका, देर से ही सही, लेकिन दुरुस्त आयन। भगवान हियाँ देर है, अंधेर नाई है। बुढ़वा का बहुत दुख दिए है ना, अब बुढ़वा दुख नाई, सुख काटी। कान खोल के सुन लिया मोटका, अगर तोहरे चारों जने का यह घर मा रहे का है ना, तो काम पर लग जाओ। फट से जाओ रसोई मा, हमरे दूनो परानी कत्ती चाय नाश्ता के व्यवस्था करो, और टाइम टाइम से कुल काम होइ जाए चाही। तनको लापरवाही हमें नाई चाही, तनको। अगर तनको लापरवाही आए ना, तो यह घर से छुट्टी ले लिहो, निकल जाओ यह घर से। यह घर मा तोहरन के जगह नाई है, हम नौकर चाकर राख लियब। अगर नौकर चाकर राख लियब ना, तो तोहरे सबके यहाँ कौनो काम नाई है। अगर नौकर बनकर रहे के है, तो रहो, नहीं निकल जाओ यह घर से।